केहू है घरे में? भिक्षा दइ दा, भिक्षा बहिनी। अरे, तू कहाँ से आए बाटू? हम गंगा पार से आई है। अरे, तू इतनी दूर से हियाँ आए है भीख मांगे? हाँ, दइ दा, बनी रहा, खुश रहा बिटिया। अब बनी रहा, खुश रहा, उ तो हम जानत ही है। कुछ खाए होया कि से दुपहरिया में चली नहीं यहाँ, दुपहरिया में मिली नहीं यहाँ। बनाए नहीं है, अबे नाहीं खाए है। अबे नाहीं खाए यहाँ? नहीं। सोचू कि चली पहले मांग लाई, तो ओकरे बाद। अच्छा, का ले तू? गेहूं, चाउर और तेल, रोटी ओटी दइ दा। गेहूं, चाउर, तेल? अरे, तू हमरे खेतवा करे आ रहू का, जौन तोका हम इतना दइ दी? हाँ। बतावा ले, आए हैं मंगाऊ, तो गेहूं, चाउर, रोटी इनका दइ दी, ना हमरे खेते के करवावे उरवावे आवे, इनका हम गेहूं चाउर दइ दी। अच्छा, बैठी रहा, लेके आवत ही, कुछ देखी तो का हुआ है। हाँ, जल्दी आवा। ले, ले ले। छुपे में लावे इतनी सही सलाह है, हमरे भरे के ना है। अरे तोका अब मांगे आए है तो तोका सूपे में दी? इहे तो लेके ले, नहीं फिर हमार लौटार दे, हम जाते ही, हम देबे ना करब तोका। ले, इहो ले रहा। हाँ, दे दे, दे हमार। ले। हाँ, दे दे, दे, जा, उठ के चली जा। हाँ, जात ही। जा। बड़ी आए है त मांगऊ आए है, मंगती ना आई, मांगऊ आए है तो उनका सूपे में अंडा वगैरह ले जाए जिन, लभाड़ में जा, जा। कहो दीदी, केहू घरे में बाटे? हाँ। हाँ। कहाँ से आया हा? दुपहरिया निकला तू, घाम ना लागत तोहरे? का करी, मांगे। दुपहरिया में मांगत है, तई जूड़े जूड़े निकला करा तो आराम से पाए जावा करा, ई घामे भुराई जाती है। केहू देबे नाहीं करत, का करी, दुपहरिया में आई थी। केहू और के घरे गए रहू? हाँ, गए रहे, एक ही रही, एक खोरिया में देहे से, हम गए तई छुपे में लावा, कहे कि यो माई दे दिया। लौटार दू हो के? हाँ, दई के फेंक के चली आई। अच्छा, चला, बहुत हरामी रही जरा, तोका देस ना है। का लेत हो? गेहूं, चाउर और लेके तेल। तेल उल लेत हो? चला, लावत ही, देत ही। लावा। ले। खुशी है? हाँ, खुशी है। ना के खोरिया में आई रही थे, बड़ी रस्तीन रही। चला, हमका सरापू जिन, हाँ? हाँ, ठीक है। इतना ढेर के देहे, खुशी खुशी जाऊ। ठीक है। हाँ, ठीक। तई के तेलवा ओलवा दई दा। तेलवा का दे दी, हमरे पियरा उयरा भई नाई रही, खेत ओत हइये नाई है हमरे, करत की दाय ना आऊ, तू लेत की दाय चली आवत हूँ गाँव गाँव हेरे। देखा, जौन दई दे, उहे में खुशी रहा। अब हमरे पास कुछ हुआ है नाई, यही बरे तोका पूछे खुशी है, तो कहूँ हाँ खुशी है। तई गेहुआ दई दे तू। देहे तो गेहुआ एक ही भगोला भर के यही टपा से। तई देबे भऊ। अरे, इतना एक झोली भर देता है, मैं तोका तनिक देहे ही हम। हाँ, अबे जा, हमका पिसान लेके आवा तब। पिसान लेके आई? हाँ। अबे खाए नाहीं है का? नहीं अभी। जा, तोका दूसरे दिन आटा उटा ढेर के दे देबा, एक तसला भर के। ठीक है, जात ही केहू और के घरे, खुशी रहा। ठीक है, जा। जात ही। खुशी खुशी जा। बेचारी इतना घामे में का नी कहाँ से आए, बतावा, अब लाडली के घरे जाबे। खाए पिए है। चला ठीक है। कौआ उड़, कौआ उड़। बिल्ली उड़। बिल्ली कहाँ उड़त है? बिल्ली ना उड़ता है। हाँ, तो फिर काहे तू उड़ावत है, ताकि हमका मारा? बढ़िया है। कौआ का बोला थे? चील उड़। चील उड़। कबूतर उड़। कबूतर उड़। भिक्षा दई दा दीदी, बनी रहा, भीख दई दा। हमरे घरे में केहू बाटे ओटे नाही। अबे तो तू हमका हमरे घरे तो आए रहू हो। तो का करे, काहे का ना पाए, यही वाली के मांगा। से हमरे पड़ोसी हैं, तो हम इनका, अब तू गाँव में निकली है, तो हम पड़ोसी नहीं दिन यूं आई यहाँ सिखावा। काम धाम तो है नहीं, बस यही आसार द्वारे घूमा। हम काहे ना घूमे? ठीक है, हम आई है, हम तो सबने खेलत रहे। हाँ, खेलत रहो, देखा यहाँ खेलत। जा। हमरे घर में केहू आए नहीं, जा। केहू नहीं है, देबू कि नहीं? हमरे मम्मी डटी हैं। मम्मी डटी हैं, मम्मी का भोजा लेके आवा। नहीं। तू जिन समझू, बहुत हरामी नहीं है। हाँ। जा लेके आवा इनका पहले। ढेर के गेहूं चाउर चाही, ढेर के सब चीज चाही इनका। अपना नाई दिन, उहो के सिखावत यहाँ है। एतना देखो, दे दे, इनका सूप चाहे, सूपे में भर के दे। हाँ, काहे ना देबू? हाँ। जा लइके आवा। ताइक देब, ले खोइला नहीं ना ल्या। जा, हुई प्लेटवा में लीन आवा तनी, समझी कि नहीं, जा। ढेर के लइके आओ, नहीं तो भाई बताऊ। ल्या। जानत रहे तै देबू। गदेला हुई केत्ते भला दे दे, हमरे घर में केहू आए वाए नहीं। और जितना गदेला स्वाई उतना बहुत है, ठीक है? हाँ, फिर अंकिया फिर आए दे। अगर मम्मी होती तो देती, मम्मी ना आए। नहीं आए हैं तोरे हियाँ का? हाँ। अभी नहीं, हमरे हियाँ आए रही नहीं, तो हम इनका एक देहे ही एक टब भर के। बहन, देबो लेकिन हमका सरापे से ना, बहुत अच्छा हमका आशीर्वाद पहले सुनबू, अउबो भाई, देबो भाई, लड़ती हूँ कब्बे से। कहो। अरे हाँ, गदेला आटा भला तो भिराए हैं। भिरावत रही। इतना ए नहीं आए, हम मना कर दिया का? हाँ, ए नहीं मना करे। कहो तू अपने हियाँ ना देखा, सुना, इनका देत रहे तो कहा दिया कि हमका मतलब कि तनिक गेहूं चौरवा दई दिया, फिर हमको तनिक दलियो नुनवा दई दिया। अच्छा बतावा, इतना देत रहे है, इतनी गहिर कटोरी रही, ओमा देत रहे है, तो इन औरो और मांगत हियाँ, तो हमके कुछ दिन रहे, इनके दिन से ले ली ही। एक कटोरी दे रहे इनका। हाँ, छोट के कटोरी इतनी बड़ी रहबे में हम कहत हई कि और दे दे, कहीं नहीं हो हमारे दे दे। बतावा तनी के और दे दे हो तू। काट के रखे नहीं रहतीन, जौन मांगे आई जातीन। ई समझ ला कि कितना पाएगी तो बहुत है। हाय दिन भिराए दिन हमका नहीं मिला। चला, ऐसी पाई जाऊ ना एक टिफिन, हाँ। एक प्लेट भर के। चला गदेला एकरे घरे में है ना, एकरे मम्मी गए यहाँ कहूँ। हमरे मम्मी नानी खिए गई हैं। हाँ, तो जना इतना दे दे बेचारी, लेकिन ए नहीं आए, बहला फुसला दी, नहीं तो ओका दे दे तो वही ढेर के एक टब भर के। जना का हम रहे नहीं गदेला फुसला के ढेर ले लेती, समझू कि नहीं? तो का पता? एनहन भिराई दी। अच्छा जा अब जा तनी बनवा खावा, जा अब। जा तनी। जा। जा, अब आने दिन आओ। बेचारी चला पाई गए उतना। ओकरे बस बहुत हरामी मंगती रही, कुछ भी कहा। काहे लड़त रही का? और बहुत नहीं तो कायर बहुत रही। लड़ंकी रही तो तोरे हियाँ त तू ही ने खेल कर ना सरापे से, ई गदेला से बता, गदेला सबका से लड़ी सरापे से। लेकिन हमरे हियाँ सरापे सरापे से ना, बहुत अच्छा बोलत रही हमसे बेचारी। अब बहुत दूर से आवे, बनाए खाए ना बाटे उ। बने खियाई दे हो तू। अब हमरे घरे में खनवा ही ना रहे, ना दई दे, हम कहे जा बने खाई लू अपन। चला अब का बोलते हैं? चला ठीक है, हम जाते ही, तू दोनों जनी बतला अपन। का बतलावे, हमहू से बस चला, चला। हमहू सबे जात ही।